ई का कुल लाग बा? ई पानी पिए लायक है? इतने निक से सब पिटवाए उसवाए रहे हैं धान, तब दुनिया की इन सिटका माटी होइ गया। हेलो, हाँ भैया नरेश, अच्छा अच्छा, आवत हया? अच्छा, आवा भैया आवा, बहुत खुशी की बात बा, इतना दिन में तोहार आगमन भा। ठीक है, आवा, चला रखा। ए दुलहिन। का अम्मा? तनके इहाँ आवा त। आए अम्मा। का अम्मा? रिश्तेदार आवत हन, जा चाय बनाए त। हे अम्मा, आज हमार सुबेरवा से ना बन्ना मुड़वा, हथवा, गोड़वा कुल फाटत अम्मा। आज हमरे हिम्मत ना, हम बनाई न पाइब अम्मा। ई जिन सोचू अम्मा कि हम नकल बनवत है, नकल नाय बनवत है अम्मा, आज हमरे बहुत तकलीफ बाटे। कैसे तू जबान उघार देबू? ना चाय बनाई, ना चाय बनाई। देखे लाए न सुने लाए, कलूटा नहीं त। अच्छा, तोहार एक बैठे ही बिना तू बहुत ऐश करे बिना मन बढ़ा तोहार। तोहे तो ऐसन ऐश कराई ना, तू जनबे करबू का। जा हटा, तू हम चाय बना ले। अरे अम्मा, का इतना भड़कत हऊ? रोज तो हम करत ही धरत रहे। का करत हऊ? हरदम आरामे थेरत हऊ। सुंदर रही होतू न, बदन में चकती लगउतू। हरदम देखे लायन, सुने लायन, हरदम हमरे लगे बात लड़ाए रही। जा, जा हटा। वाह भाई वाह। हे बेटवा हे। का माई? तोसे हम एक बात कहत हई, बताओ मनबे कि न मनबे? अरे माई, पहिले बतिया तय बताओ का हौ, जैसन बतिया होए वैसे तोके बताइब। सुन बेटवा, आज सबेरे तोहरे मेहरारू कहे चाय बनवाई के, तुरंतई कहता हमार हेई पिरात, हमार हाउ पिरात बा। बतावा, न देखै लाए, न सुनै लाए, न करै लाए, न धरै लाए, बताओ कैसे रहे? माई, हम कुछ समझत ना है, ते का कहै चाहत है? घरे में जब से आइब ना, तब से घरे में अन्हियार कई देहे बा। का बताई बेटवा, आज तोहार मेहरारू हम देख के ना लिया है ना, हम बहुत पछतात हई। अरे माई, ते पगलान हई का? तई कुल का कहत हई रे? जवन हम कहत हई, सही कहत हई। मनबे कि न मनबे? नाही माई, हम मानब। जवन कहबू माई, हम कुल मानब। बतावा का कहत हऊ? का तै परेशान है? हम बतावत है न जुगाड़। चल, हम तै मिल के इतना परेशान करा जाए, इतना परेशान करा जाए कि वो अपने आप छोड़ के भाग जाए, लाठी न टूटे, कीड़ा मर जाए। ठीक हो माई, जैसे तू कहबू न हम वैसे करब। चल उठ, आज अपने ड्यूटी पे लग जा। ठीक हो माई। मइयो सही कहत भो, अगर हमरो गोर के मेहरारू आई जात ना तो मजा आई जात हो। अब हमहू कौनो न कौनो जुगाड़ लगाई के परे, इन्हें करिए छोड़े बिदा। अब कौनो बहाना से इन्हें पहले बोलाई तब बनाई इन्हें। मीरू, ए मीरू। हाँ। एक लोटा पानी लियावा त। आए। कतौ गए रहा घूमे क्या? 4 घंटा से आके बैठे ही, तोहे देखात ना बा कब पानी वानी लिया के देई। बतावे के चाहत रहा, कब बने लेके तो आवत रहे। ला पनिया। ई का कुल लाग बा? ई पानी पिए लायक बा? कुछ नाई लाग बा, काव लाग बाटे इतना डांटत हला? अच्छा लोटवा से पी ले। या, लोटवा में का लाग बा? हट! पिए लायक पानी लिया है नहीं, यही इनकरे खाना बनावा आवत है, बर्तन माजे सहूर बा। कुल झूठ लाग बा अंदर अंदर। अखिए से देखात नाई, झूठ बोलत है, काव लाग बा? भाग, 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 भाग यहाँ से, भाग। हट, फुहर नहीं ते। एकदम फुहरे रह गया हो। देखात नाई बे, उ कहत हन कि एस नाई तेस। हे भगवान, हम चार दाईं माज के लोटा गिलास लेके पानी दे, तब उ कहत हन कि गंदा लाग बा, कतौ ना देखात बा। अब की हम आठ दाईं माज के ले जाबे। हमार पति हैं, जवन कुछ कहिए कुल करबे। अगर अब हमसे पानी मांगिए ने, इतना रगड़ रगड़ धोइब, इतना रगड़ रगड़ धोइब, जब तक हमें मुंह न दिखाई लागे, तब तक धोवत रहब। करे हे बेटवा। का माई? करियई कलूटी के छोड़े कौनो जुगाड़ बनवत हया? कौनो तरीका लगावत हया कि नाय भाई, ऐसे बैठ के मौज मस्तिये करत है? नाही माई, जुगाड़ तो लगावत है, लेकिन ओके कौनो फर्क ही ना पड़त बा। कौनो तू अक्किल लगाव तूने। रुक बेटवा, हम जुगाड़ लगावत है, खाली तई हट जो। ठीक हो माई, हम जात है, बगले से देखत है ते कौन जुगाड़ लगावत है। जा। दुलहिन, तनके खाना लियावा त। खाना मांगू है? हाँ, ले आवा। जा, अच्छा तो। चली ये देखी। हाँ, गए। तनके अक्खे बार तोड़ ले, तबे नहीं देखाई मुझे। हाँ, बतावा, इतना बड़ा बार यह देखा खाना में। दुलहिन इहाँ आवता, बेटवा इहाँ आवता। दुलहिन, आओ इहाँ, जल्दी आओ। का अम्मा, कुछ और चाहे का? और ना चाहे। का भरे माई, कैसे दंगा मचाई, का भरे? अरे बेटवा, खाना मांगे है, इतनी फुहर, इतनी फुहर, इतना बड़ा बार, इतना बड़ा बार, यही रोटी में के रोज बार इनकर खाए? अच्छा, ई बता, तै यही गुने सहुरे रहबी है? हट हमारे घर से, निकल, भाग यहाँ से। हम तो देख लिए आए रहे। अरे हमारी माई, इतना बड़ा बार, लागत खनवन झारत बान्हत ही। हे सर जी, डांटा जिन, हम देख लिया रे, खाना थरिया और ये धोए के पता न कहाँ से आइ गया। फेंक एकर माई खाना के, फेंक। खाना के खाए कर बनावे, के छुआ खाए कर? हट। ले जा, हटा। अम्मा, हट। जाई दूसर ले आई। रात के खाना ला, नहीं, नहीं, माई बना खिया ले। हम ई कुल ना खाना खा। हे, एकर माई बाबू बोलवाए विदा कर दी, ई हमारे घर ना रहे। अरे राम राम, जा हटाए, तू खाना दे ले ना जा। अम्मा, हमारे विश्वास करा, हम खाना बहुत साफ सफाई से लेके आए रहे। साफ सफाई से का खाई, मुँह तार साफ सफाई वाला हो। हट जाओ हमारे घर में से, भगा माई के भगा। जा हट के। फुहरपन कई के खाना देही के खाए, छी। हे माई, ई आइडिया सूट करत बा कि ना? हाँ, एकदम और आइडिया लगाई, देखा अपने भाग जाई। आइडिया लगइबी? चल ठीक है, हमहू लगा, चल उठ, उठ। चल। हे भगवान, हे भगवान, हमें लड़की के जन्म का दे दिया। इतना साफ सफाई कई के हम काम करत है। तब बाहर आ जाता। हे भगवान, हमन जन्म पे मुआ गए होता। हे माई हे। का बेटवा? इहाँ तू सोई हऊ, कौनो टेंशन ना बा का तोहैं? अरे कैसे उ भागे, कौनो और जुगाड़ लगावा। इतना करे के बाद भी उ ना भागत माई। कैसे हमार दूसर बियाह होए, कैसे गोर के मेहररुआ आए, बतैबू कुछ? उ करियई कैसे घरम से जाए? आज तू देख लिया हो, तू ना ई दिन न देखे के परत। पूरा घर देखा जाए के अन्हियार बा। बेटवा, हमहू के लागत घर में अन्हियारा ही रहे। हमहू बहुत जुगाड़ लगाए जाए, लेकिन भागत ना आए बे। लेकिन बेटवा, टेंशन जिन ले, हमरे पास एक जुगाड़ बा। कवन जुगाड़ बा माई, बतावा? बेटवा, ओके हम ऐसन ऐसन इतना बड़ा बड़ा काम देब ना कि कहीं न पाए, अपने आप छोड़ के भाग जाए। हे माई, तब बोलाओ, बोलाओ माई, आज जुगाड़ लगाओ, कैसे भगाओ रे, इतना लेट ना, बहुत लेट तू करत हऊ। हे दुलहिन, जल्दी यहाँ आवा ता। करे माई, सुनत ना रे, बड़ी गुस्से आवत ओकरे ऊपरा। गुस्सा जिन, आवत है। पाँच अखरे में तो सुनत हो। जात रहे खाना बनवे का। कानवा में तेल डाल ला, ना सुनात बा का? आटा खत्म हो गया घरे में। हाँ, जात रहे रोटी पोवे, देखत ही आटा ही ना आइबे। आटा ना आइबे ना, एक बोरा गेहूं धरा बाटे, उहे बनाई ना आवा। एक बोरा गेहूं? हाँ, जा बनाई ना, एक बोरा गेहूं बनाई ना, वहाँ ले जाते पिसावे। हम एक बोरा गेहूं ना बनाई पाए। फिर जबान लड़ाए माई, देख कैसे जबान लड़ावत है। अच्छा, जात है, जात है। बहुत जल्दी बनाओ। ठीक है। अब मजा आए माई, ई काम अगर न कर पावे, तुरंत एकरे माई बाप बोलाओ, सीधा ओकरे नैहरे भेज। हाँ। चल। नैहरे में गेहूं ही नाई बने बाटी, यही कहा था हमका एक बोरा गेहूं बनवा, कैसे बनाई राम? का हो, गेहूं बन गया? का अम्मा? गेहूं बन गया? अम्मा, हमार लड़के रोवे लागी है, बनवे शुरू करत है, उठात ना रहे हम, कैसे कैसे घेर्रावत घेर्रावत लेके आए, पूरा पसीना हो गया। देखावा शुरू कर दू, अच्छा, पसीना होइ गया, बिना केहे होए। मालूम है तोहरे सब लड़के बा, हमरे लड़के ना आया। ई गोदिया में लेके लड़के बा सारा कमवा करत रहे। करे धरे कोई सोचे ना तो करे धरा, ना बाबू माई को लाइके अपने चल दे, हट गया। इतना बड़ा बड़ा काम बताई देबू, कैसे करी अम्मा? बहुत बड़ा काम देखात है। आए, दू दू बोरा केहू घरे गेहूं बनत है, सबके घरे 30 किलो, 35, 40 किलो बनत है। एक कढ़ैया तो खात हू, ना बनैबू तो कहाँ मिले? अच्छा अम्मा, ठीक बा, तो बहुत ज्यादा हम खाई देना, हम अपने नैहरे चली जात है। करे को करा चुप मार के, नहीं हट जा। जब देखा छछनवई देखावत हो। हे भगवान, ऐसन ऐसन सास केहू के जिन दिया, और ऐसन दुल्हा केहू के जिन दिया, चाहे बिना बियाहे के रह जा पूरी उम्र। हे बेटवा हे। का माई? आज जुगाड़ लगाए है, बड़ा काम देहे है उन्हें। का देहे है? अरे एक बोरा गेहूं बनवे कहे बैठी हैं, रोवत हैं, "नहीं, नहीं, हम भाग जाब, हम भाग जाब, हम ना रहब।" अरे माई, चली जाती त हमार बियाहवे होइ जात। कइ देबू न माई हमार बियाह दूसर? तोहार दूसर बियाह बिना तो हम जुगड़वे लगाए है करे बिना। अच्छा, अच्छा। कैसे उ हटा त कइ दे। बेटवा चला किचन में, एक जबरदस्त जुगाड़ लगाए है। चल बात बताई। कहाँ चली? किचन में। चल माई, ते भगाओ, जितना जुगाड़ का आवी ना, हम कुल मानब। आवा जल्दी। का रे माई रे। का बेटवा? अब तो किचन में आइ गए, अब प्लानवा बताओ, कौन प्लान है तोर? इहे प्लान है। हाँ। इहे दाली डब्बा हम चलत है दाल चोराए दे। अच्छा, दाली डब्बा खाली कइ देबी? दाली डब्बा खाली कइ के धइ दे। हाँ। और जो नहीं खींच के लिए, कह चलो तो बतावा दाल का है। अच्छा, अच्छा, हाँ। मतलब दाली चोरी लगेबी? हाँ। चल फटाक से दलिया खाली कर, तब जाई बुला के लेके आई ना। आज तो चुराई। हाँ, अब तो दाली डब्बा इसे लेके ना, अब पूछबी दाली का है? हाँ, जा लेके आवा उन्हें बुलाए के। ठीक हो माई, लिया जाए। इन सब बहुत मन बढ़ा बा। राने परोसे बोलत बोलत, बतियावत बतियावत इनकर मन बढ़ गया बा। हम खरीद खरीद लियाई, दाल हो, चीनी हो, चाय हो, इन रोज गए बाई के हेरे। ए माई। का? लियाई का आई के, देखे आई के। का अम्मा? दलिया जब वो दलिया भरा रहा, तो का होई दलिया? हमहू देखे रहे भरा रहा, अम्मा, हमें ना पता बा। तोहू देखे रहा, का उड़ी गई का दलिया? तू जाना अम्मा, हम ना जाना। अरे बनवत तू हऊ, भरम तू बाटू किचनवा में। का हम आवत है, दलिया बुकाई जात है क्या? तोहरे हिसाब से का होइ सकत माई, ते बताओ पहले तक, तबे ना हम बताई। ये बताई, के के दिहिन, के के लिहिन, का किहिन, ये बताई ना, ये ना बताई, तब इनका इल्जाम होए जवन। अरे तो बताइबी का, तोरे शंका हो तो कुछ बताइबी। हे, हम केहू के ना देहे है, ई रही दाल अम्मा, हम केहू के ना देहे है। ये केहू के दे नहीं। अच्छा, पड़ोसी उड़ी दे नहीं का? हाँ, ये केहू के दे नहीं दाल। पड़ोसी के दाल देत हऊ, इतना धुआं चलावत हऊ, इतना नाता लगावत हऊ। हम केहू के ना देहे आई। माई सीधा सीधा एकदम बिना मारे सुधरे ना। ले चल खींच के। हाँ, चल। ले खींच के। खींच के ले चल। माई रे। का हो? माई बाप इनकर बोलवावत हई और सीधा पठे देत हई, इनके नइहरे, इहाँ रही होई ना। हाँ। ए अम्मा, हम ना जाब नइहरे, हम ना जाब नइहरे। काहे ना जाब? ऐसे पड़ोसी के दाल नून देबू, केस ना पठाई तोहैं। तोहार कसम खाए कहत है, हम केहू के ना दाल नून देहे। कुल नकल ना चले। हम कुल नकल ना चले। केस ना जाबू। लगावत हई। चल माई उठाओ, इनका बैग निकाल। हम ना अरे, केस ना जाबू, भागा अपने नइहरे। हम ना जाबे। माई, ऐसे मेहरारू लिया फंस गए हम। लिया फंस गए रे, हाँ। कुछ कहा जी। हम ना जाबे। भागा माई, बैग कर निकाल पहले। माई रे, समय जिन गवा, इनकर बैग लेके आओ, खड़ी खड़ी मुँह जिन दे। अरे, ए भैया, हम ना जाबे। बचाई भैया, मेहररुआ बहुत मार मारत भैया, बचाई भैया। अरे, कैसन हाफत है रे? केथा भी रे भैया, तोहर भैया, हमार मेहररुआ कानी कहाँ फोने में लगा के बतियात रही, उके हम जवन है तनी से बोल दे, कहाँ बतियात है, लाग हमें मारे। इतनी बज्जात मेहरारू तोहार तनी का? गोर बाटे, उही के नाते बहुत लगावत, बहुत हमें परेशान करत है। का करत हूँ? अरे मोबाइली भैया रील बनाए का तनिको बोल दे मारपीट करे लागे, कतो महतारी बोल दे सबसे मारपीट करे भैया, बहुत सतावत भैया, बहुत परेशान करत है। लाली लिपस्टिक स्नो पाउडर लगाए खाली दिन भर बैठी रहत, खाए सोवत भैया, टंगरी फैलाए के एकदम। एको काम धंधा ना करे? एको काम धंधा ना करत भैया वो। खाली तनी हूँ गोर बने हुई के नाते बहुत लगावत, बहुत परेशान कर दिहे बा। बतावा। ए माई, गोर बा भैया? हाँ भैया, गोर बा। अरे माई, तब तो अपन करियई ठीक है रे हिसाब से। और का? हम जात रहे करियई छोड़े तो हम पगलान रहो। नहीं, नहीं, करियई हमार ठीक बा। आ गोर मेहरारू देखत है, मनसेधू क दौड़ाए बा, केहू क होता? भैया हमार जिंदगी तबाह कर दे भैया, जब से हमार आज 3 साल शादी भय भा, हाँ। लेकिन तीन जन्म कर दे, जितना मार मारे भैया हमें। माई हमार करियई ठीक बा रे। ठीक बा बेटवा, ठीक बा। ए हो, यहाँ आवा। हट जा, हमें लगे जिन, ना जा ना। ए माई, यहाँ आओ, यहाँ आओ। मान जा, मान जा, हमार सब गलतफहमी रही, जौन तुम्हें ऐसन करे है। हमें बहुत सताया। अब फेंकू के लड़िकवा आए रहा, ओकर मेहरारू ओके दौड़ाए रही, गोर रही। वैसे तो हम चाहत बा। नहीं, नहीं, हमें गोर से कौनो कोई एलर्जी ना माई। मेहरारू गोर हो चाहे करिया, कुल निक होथिन। बस उनकरे अंदर करतब रहे के चाहे, गुण सहूर रहे के चाहे। करतब रहे के चाहे, सहूरे पूजा होत है। गोर बाटे, रील बनावत हईन, ये चार जने से बतियावत हईन, बतावा। नहीं, हमें तू माफ दे, माफ दे दे, माफ कर। अब हमें परेशान न करबे। नहीं, हम न परेशान करब तोहें। अपने माई से पूछे। नहीं, माइयो न करे, न करबी माई। नहीं, नहीं बेटवा, हम न परेशान करब। चलो ठीक बा। भैया लोग, आप लोग से हम अनुरोध करत हई कि केहू के मेहरारू अगर करिया होए, अगर उन्हें आप परेशान करत हैं, तो ऐसन मत करें। काहे से समाज में ऐसे गंदगी फैलत है, आवे वाली जनरेशन भी खराब होत है। हमार वीडियो देखत जा, जैसन होई कमेंट करा, शेयर करा, सब्सक्राइब करा। धन्यवाद। करिया गोर से कुछ होत है? करिया गोर से कुछ ना खाली होत है। करतब होए के चाही। करतब के पूजा होत है। चला मिलब नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय। Bye bye.